ओ हो हो हो, हमका लागत देखा सारे कौनो सवार होई के का? अरे रे रे, राम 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 राम। केका बलाई, पहले सारे हम ही सही करिए का। अरे रुक बे, रुक बे। अरे हम के है? अरे ससुर, हम जानते हैं तोने के बेटवा आया। पहलवान वीर बाबा के। कब ये चढ़ी? तो सार हमका लागल मार गिरा दे का हम इनका। ये कब लगा अनिल के बतावे के पड़े हमका। जाई रपट के हम बताए के आई, रुक जा यार। अरे अनिल भैया, तोहार बेटौना के मेहरारू कुछ कोनो पकड़ लेहे है। का भा? कहीं चुरैल उरैल लाग गया है। हाँ। हाँ, ओकर चला देखो, पिछोरवा हम रोज देख के आओ तो। अरे यार, अरे चलो। तुरंत हमको पहले बताओ, नहीं, नहीं, चलो, चलो यार, देर ना करो का। चलो। वो भैया लड़को, देखा अपने तो है। हाँ यार। चीन्ह लेंगे कपड़वा से। अरे यार, ये का होगा? ये सकलिया हम जाएंगे, एकरे माई दिना के पड़े। देखे नहीं तो पहले वैसे मारता है कि आज मारता है ये? अरे आज मारता है यार ये। हे, या कैसे करे? चला, ले चला टेको। हाँ, चला पकड़ा। यार, तो मारता है। का हो? यार, ये तो भुरकुस कहते हैं हमका। अरे, रुक, रुक, रुक। ए बेटा, हे, हे, हे। अरे, हम तो बप्पा। अरे यार, हे, रुक, रुक, रुक। हाँ, बप्पा है। देखा, देखा, जो चाचा है। ए, यार, तेरा कब नहीं भैया? अरे यार, जौने साथ होकर हम तू देखा था ये हालत ना। हाँ। कसम से, हमार तो जैसे जियरा हमार अरे, सरवा मारी चार पाँच चट्ठा यार, का बताई? उनके टिंकल घरा में वो ज्यादा ही सब करत है ना। चलो, पहुँचा जाए, हाँ। वो ज्यादा उनके लिए कोनो बाबा वाबा है मिला। अच्छा, चलो, चलो। हे टिंकल भैया, रुको, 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 रुको। इनके जौन लड़कवा है, वहाँ का पता नहीं, वही पे जंगलों में कहीं का होइगा है, ऐसे, ऐसे नागिन, अरे, हमारी भुरकुस कइके धाई दी। अरे, वो सार जैसे नागिन डांस करता है, हमारे दोनों जने को मारता है यार। काहे के दूध पियाए रहे हो का? हे यार, हे, जल्दी चला। चला यार, हे, लड़का का सवाल है, नहीं तो चला, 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 आओ। वाह, वाह, हे टिंकल भैया, वाह, ये इधर से, क्या? चलो, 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 चलो। ये लड़कवा का है? हाँ यार। यार, देखत नहीं ना कहीं। ऊपर ही नहीं आ भैया। हाँ? कोनो बीमारी ना, ऊपर ही बीमारी है। अरे! रुक जा, रुक जा। भैया, भैया, भैया। हे, अनिल भैया, आओ, आओ, पकड़े। हाँ, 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 ठीक है, हाँ, भैया। पकड़ो, पकड़ो, ए, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे, पकड़ो। यार, हे भैया, पकड़ो। उठते नहीं है यार, उठते नहीं है यार। अरे यार, पिटिया पे लादा, पिटिया पे लादा। यार, बड़ा वजन है। पिटिया पे लादा। काहे, का खवाओ जो? पिटिया पे लादा का। पिटिया पे लादा। पिटिया पे लादा तो। हाँ, लादा, लादा, लादा। पिटिया पे लादी के ना? हाँ, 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 लादा, लाद, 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 लाद। अरे हे राम, अरे यार। हे, हे। के उठाई? अरे, कहाँ का लड़का यार? अरे यार। अरे यार। ए, अच्छा, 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 अच्छा। पकड़, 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 पकड़। यार। हाँ, पकड़। तो कसम से। चला भाई, चले, चला, चला, ले। आइए, आइए बच्चा, का बात बा? बाबा। का हुआ? बाबा का बहुत बड़ा संकट आ गया है। बाबा, कैसे संकट है यार? बाबा, बहुत मारता है सबका, जेका देखा वही मारता है। ओम छू काली स्वाहा, परमेश्वरी ही नादानी ही परमेश द्वाहा, ओम कामाख्या देवी ही सर्वभूतस्य स्वाहा। होश में आ बच्चा, अब आ गया, आ गया बच्चा होश में। बाबा कितनी शक्ति है, देखे, एक तो झटका मारे, खड़ा हो गया लड़को। ए, आंखें खोल बेटा, आंखें खोल, बातें कर बाबा से। बताओ। ओम देवेभ्यो नमस्तैः कर्माष्ठीः देवेभ्यो चालीसाः देवेभ्यो दुर्गाः काले भद्रासीः यासीन देवीः परमात्मे ओम। बाबा पहुँचा। देवेभ्यो नमस्तैः काली भद्रासीः ओम काली देवेभ्यो नमस्तैः देवस्यैः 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 ओम शनैश्चराय स्वाहा। हनुमतये। उठ के खड़ा हो बेटा, उठ के खड़ा हो, उठ के खड़ा हो। देखिए, शरीर में ताब आ गई। ये हाँ। ये बता बच्चा, रात में तू किसको देख के डर गया था? भूत देखा था? ये मौसी आई रही थी। भूत देखा नहीं होगा। आपको पत्ती की खरबराहट मिली थी। बाग में गया था शौच के लिए? हाँ बाबा, गए। हाँ, बाग में शौच के लिए गया था बच्चा। रात में इसमें जानवर भगे और खड़बड़ाहट हुई, इस चौंक गया और चौंकने के बाद ये सीधा डर गया। जजमान का फोन आ गया। हाँ बच्चा, अभी स्थान पर हैं हम। हाँ, हाँ, आइए, आइए, स्थान पे आइए, हम देखते हैं। ओके। नेटवर्क वाले बाबा हैं। हाँ। बच्चा, एक बूटी दे रहे हैं। बूटी ये हमारी लौंग की बूटी है। हाँ बाबा। ये देखिए। और देख रहे हैं ना, बाबा के लगे बड़ी शक्ति है। इस बच्चे के ऊपर ऊपरी साया है। साया तो नीचे हुआ था। वो बच्चे के ऊपर, बेटा हाथ इधर करो, बेटा हाथ इधर करो। ये वाली लौंग जो है, इसको खा लीजिए। ये है बेटा, इसको रास्ते में चलिए और अपने ऊपर सात बार उगार के इसको फेंक देना है। आप हाथ में लीजिए। तो ये करे का है? आप गार्जियन है ना? हाँ, हाँ, इनहीं बाप है। अच्छा, आप कौन हैं? हम इनके चच्चा है। बच्चा, ये जाइए, खाइए और नल पे बढ़िया जल पीजिए। अच्छा। उठिए। अच्छा बाबा। उठ। बाबा, अब इतनी दूर आवे ही हम, हाँ, तो तनी हमरो हथवा हथवा से देख लेते। हमहू बहुत परेशान हैं। अरे? मौका मिला, दिखा ली। बच्चा, ये बताइए। हाँ बाबा। का दूसर शादी किए हो कि करना चाह रहे हो? नहीं। का मन में विचार चल रहा है? मन में तो आपके विचार दूसरी शादी का है। एमा लिखा है का? बिल्कुल, दूसरी शादी आप करना चाह रहे हैं, लेकिन घर की मालकिन की वजह से आप कर नहीं पाए रहे हैं। अच्छा बाबा, होइ जाई दूसर का बियाहवा? करी, हाँ। बाबा, बाबा। हाँ। यके चक्कर जौन है, हाँ। ई रोज रात रात भर जौन है गायब, रात को दूसरे चलता है, वही आए जौन है। बाबा, वो तो खेते में पानी वानी लगावे जाए थे, तू तो यार। सुन, सुन बच्चा। हाँ बाबा। अब एक ही बीबी रखिए और दूसरी रखेंगे तो एक की जिंदगी बर्बाद मत करिए। नाही बाबा, जौन कहिए हम वही करबे अब। और नहीं तो आप त्राहि त्राहि करके परेशान हो जाएंगे अपने जीवन में। हाँ बाबा। आगे कुछ नहीं बढ़ पाएंगे। ठीक बाबा। ठीक बा? हाँ। कहा है, सचि राख्यो मंगल हरणे और नारी ना राख्यो दोई, और जीवन में सब सुख चाही, मेहरारू लाई जा सोई। वाह बाबा, समझा था? हाँ, तो बाबा हमार अँखिया एकदम खोल दे हम। खुल गई ना? हाँ, हाँ। तो जीवन में सुख चाही तो एक्कै नारी राख्या। नाही बाबा, बस अब आप एक एक के मेहरारू। छिनारा के चक्कर छोड़ दे। नाही, बिल्कुल नहीं। हाँ, नहीं कलेश से पीड़ित हो जाबे। बाबा सही है बात। अच्छा, समझ में आवत है ना? ई दूसरे नारी के चक्कर में परेशान बा, और नारी के त्याग दिया। बाबा एकदम सपने में देखे रहन काल, लेकिन। यके मेहररुआ का बहुत प्यार करते, लेकिन ई करबे नहीं करत बा। अरे सुंदर है, इसका शकल से दिख रही है। कल ये बाबा सपने में देखे रहन। दूसर अब व्यवस्था बनाए लीजिए। अब ना हम देखब। अब दूसर लइहो ना। ना लउबे बाबा। नहीं तो आप धड़ा में गिरिहो। नाही बाबा, बस। चलो, आशीर्वाद, आशीर्वाद। और? चली बाबा, अब पड़ोसी रात होकर लेके आए। बिल्कुल, आप चलिए, बिल्कुल चलिए। तेरे बिन जिया नहीं जाए मेरे राजा।